आजकल टेंडर मैनेजरवो बहुत दौड़ा मारे है, सारे लेबरवे का उबियाए लेहे हमका सारे के, का बताई। कै बज गया यार? अरे, 9 बज के 15 मिनट होइ गया। 9 बजे इनका सबका आवे के रहन। कामो बड़ा यार, का यार, समस्या पे समस्या है, कुछ समझ में नहीं आता है। तो टेंडर मैनेजरवो बड़ा अबकी झांटू मिंटल आवा है, बहुते टाइट रहत है। ये लेबरवो पता नहीं कहाँ सारे मर गए हैं। बड़ी समस्या है। देखी, 9:30 होइ गया, आधा घंटा लेट होइ गया, अभी दिखात नहीं है। चली देखी तो है, वो पर से पैदल सब आवत है, नहीं आवत है, का बताई यार, वहाँ तो दिमाग खाए जाए हैं। मैनेजर I जाई तो चाप चोप के बहाई, बीसन लात तो हमका मारी, और इनका सबका तो का मारी, का करी, कुछ समझे में नहीं आवता है। और अबकी लागत है पेमेंट अटक जाई। लागत तो है नहीं, सब वहीं आवत है, आवत तो है। खाना वाना ले यहाँ? खाना नहीं ले का हो? अरे यार, कमवा अच्छा है, उ गा ले आवे। चला। और साथे हमरे पहले पर आवत है, हम सोचे खानवा ले हो बे। हाँ यार, नहीं रस्ता आज हमारे खाना नहीं अब भाई चला भाई, मैनेजर का करिए भाई, जानता है भाई कि खाना नहीं लाया का, हुआँ तोका लहसुन खवाई दे पा। कुलचा। और जान दे, एक समोसी देंगे। कुलचा खा, कुलचा। एक ठो समोसी में का करबे? घंटा भर रहबे? सारा दिन बितावे के बा। चला, आज ऐसन इनका वही का। तो देखा, ये आधा घंटा से अरे साहब, नमस्ते। नमस्ते। अरे मैनेजर साहब। कहा था? How are you? I'm fine. ये ओढ़ी या बिछाई। कहाँ रहा ये आधा घंटा लेट आवा था? या यही के बोकरी बीमार होइ गई रही, पोंख पोंख मारत रही, तनी के काम रहन, अब का करी? अब यही के चक्कर में परेशान होइ गए रहे भाई, जानता है, दो ग्लूकोज चढ़वाए बोकरिया के। बोकरिया चढ़वाए गया? ले, अब बोकरिया बहुत बीमार रही, पोंकत रही, पोंकत पीछे से। एका पता होइ कि दूसरा टेंडर मैनेजर जौन आवा है, अबकी बहुते उलारू है। अरे, अब का करबे यार, देखा, ठेकेदार हो ही, मैनेजर है, ठेकेदार है, सब मिला इकट्ठा भा बाटे। पैसा के डहान न पास होई। अरे साहब, यही तो हवा भैया पहले। साहब, पैसा लावा, हमार तनख्वाह कहाँ है? पहले सुना। हाँ। अबहीं एक बेचारे झरिया के बेचारे के भाई बोकरी मर जात, तो अबहीं करित का? 5000 में 500 रुपया से ज्यादा मिलत ना। 5000 से 500 रुपया ज्यादा मिलत तो देख, दुई बोतल ग्लूकोज। अबहीं चढ़वाए के बस जस्ट पहुँचते ही है। हम तनी के आराम हो के पीछे से, तो हम कहे, "चला, हम तुम आगे से चली।" ओके पीछे से आराम, हम कहे, "आगे से चला।" चला, ठीक है, आगे से चला यार, चल भैया। यार, यार, कमवा कर रहे, कहाँ करे, कहाँ, कितना कमवा रह गया है, पेट उल्टवा जा, मारा देखा, यार, एक हफ्ता नहीं बीता बा, पूरा देखा, है वो देखा, देखा ना, है वो देखा, एकदम जाके देख लिया, देखा, पहले देखा। पूरा एकदम खटखटा के वहाँ पहुँचा दे। जाओ नहीं मंदिर बा, ठेका जौने के बोला थी। एका कहा थी मंदिर, 75 रुपया द्या, माथा टेका, और जय भगवान की, और ओके बाद चलत की। ए, हट जा, हट जा, पूरा हाईवे हमारा, हट जा, हट जा, पूरा हाईवे हमारा, हटा। हटा सब मिले। आप बतावा, 75 रुपया दिए, हाईवे भोसड़ी के उनके बाप का होई गया। अब बताओ, हम सब, हम तुम देखत हा ठेकेदार होई के मैनेजर सब मिला डटा रहत है। अब बताओ, हम सब तो लेबर ही। अब इतना काम करी, ओके बाद भोसड़ी बताओ, 75 रुपया के पी लेंगे, ओके बाद कहे, हटा, हैं? हट जा, हट जा, पूरा हाईवे हमारा, हट जा। अब के आई? अब के? के आई? पूरा हाईवे। के बोल इनका बोल रही? के ना बोली? के ना बोल? आप बतावा। ओकर बता दे, इतनी कहानी घुमाए घुमाए। एका बतावा, कै दिन में तैयार करे? एका बतावा तो एक हफ्ता में तो लाग ढाई दिन हुआ सिया तक। साहब, एको दिन नहीं, तू एक हफ्ता रुका। 20 दिन होइ गया, एका कुचुल्ली भरे जगह ही के तू भका भाटा है माँ। आज हम आगे से काम करब। आगे से करा, जहाँ पीछे से करा। जल्दी करा, जल्दी हम धक्का मारब। आज देखा, भैया, उ का बा, मशीन या ना? मशीन ना बा। फिर? का भगवान, ए, का? का? अरे, उनका नहीं बुलावत है, आज जेसीबी। अच्छा, तो हाँ। कैसे? ना भैया, बुलडोजर कहाँ से? बुलडोजर। ए, चला, अब काम पकड़ जाए ना, जानता हम जल्दी, जल्दी चला, हम पीछे आवा। ले ले बहन। आवा। हम तो छुट्टी ले दोपहर। हाँ? दोपहर। दोपहर छुट्टी लेबे? हाँ। आज? आज। आज यार 9, 9:30, 10 बजे वाला है, छुट्टी लेबू। पियली यार, पिछवा तो तोहरे बहुते पियली। चला, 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 हम पीछे हाँ। तेल देबे। आवा, ऐसे काम करके। करा। एमो सुना, पहले ईंटा पाथर ओमो फेंका। और तनी हाँ, फास्ट काम करे। मने अरे एक फेंका ट्रैक्टर आवत है। कौन फेंका? नहीं जानी। सब फेंका वो हमो। अरे, का बात हो रे? चुदरवा में लागा, हगे रहा का, एमन लगा है कि सुबेरे वैसे पहिर चला। स्टिकर है, तोहरे सबके स्टिकर नहीं लागत, हमार बीमा बना बा, तोहार बीमो नहीं ना। रिसीलेंट होइ जाबा ससुर, बीमो नहीं ना, हमार सबके बीमा बा, जा जाने ठेकेदार, ए ठेकेदार, खड़ा रहा, देखत रहा, के हम सब काम करे ना, पेलुआ आगे से। गुल्लू। देखा? अरे यार, हम तो जानता है, पहले इतना खोद के फेंक दियत रहे, अब का आवा? नहीं, नहीं खोदा। देखत रहा अब के। एक काम करा हुआ, देखा लागत है मैनेजर साहब आवत हैं। हाँ? आवत हैं। आवत हैं? हाँ, तो काम में लगा रहा, क्यों खड़ा न रहा। चलो ठीक है, हम लगा है। जा अपन हम देख लेना है बाद में। हम जात है, देख के आवे मैनेजर का। ठीक, ठीक। ई हमका लागत है देखी का मिडिल क्लास के मैनेजर वो आवत है। ना काम बचा हुआ लागत है कि बहुते जड़ात है का, मारकन बोझन बोझन मून के आया। करत हैं, पीछे वाले परेशान करे हैं, सब पता नहीं का करत हैं। साहेब, उ लागू। उ लागू का भाई? अरे मतलब पाए लागू। खुश रहो, खुश रहो। साहेब, का ई कड़ाके के ठंडी में तुहूँ चल रहा, कमवा होत तो है बराबर से? अरे यार, का बराबर से होता है, ये बताओ पहले। हाँ। क्या बराबर से हो रहा है? अरे, कमवो होता है धड़ाके से। इतना काम तो करवा लिए एक हफ्ते में। हाँ। अब इतना काम को कब करवाओगे? अरे साहेब, इतना कमवा चुटकी ऐसे ऐसे कइ दिन जात है, सपाट होइ जाई। 20 दिन तो लगा दिए इसमें। अरे साहेब, लेबरवे थोड़ा केहू के बकरी बीमार चलती है, तो केहू के पिलई बीमार चलती है, तो केहू कहत हमार मेहरारू के डिलीवरी होइ गया है, केहू कहत अम्मा के हमरे आँखी के ऑपरेशन कराई। अब छुट्टी छुट्टी मारत हाँ, तो 20 दिन तो होइंगे ही सर। इसको जल्दी जल्दी करवाइए, नहीं ये पास नहीं होगा। पास ना होई? हाँ। पास तो हमरे खेतवा में परा है। यार तुम कैसे हो? पास नहीं, इसका पैसा नहीं पास होगा बिल। अरे साहेब, एस बतावा ना, तू तो कहा था पास ना होई। पास तो हम कहे हमरे खेतवा में परा है, लागी डाल दीजिए एक आध दो ट्राली। इसका बिल नहीं पास होगा, इसको जल्दी से करवाओ। बिल ना पास हो। हाँ, 2-3 दिन में इसको करवा दो, जल्दी से बिल पास हो जाए, नहीं तो पता चला इतना रह जाएगा, ऐसे पास नहीं होगा तो पैसा कहाँ से देंगे हम तुमको? अरे साहेब, देखा लेबर लगा है, आवा देख ले, सब कहाँ लेबर लगा? सब जुटा है, देखा, वाह, काम में लगा है, देखा। का हो? का जानी कौन नीचा है बहुत। देखा साहेब, सब जुटा है। बे, पहले रहा। हे! पहले रहा ना, मैनेजर आ गए हैं भाई, जानता है? देखा। अरे यार, सुपरवाइजर आज उड़ान ले आए का यार, मलिको आ गया यार, ठेकेदारवा यार, मेर मारा यार, जानता है? देखा था साहेब, कितना मशक्कत करत हैं बेचारे, जब से आवा है, मार उखाड़ के बहाए दे हैं। देखा ना? ठीक है, एका जल्दी जल्दी करवा लिया। हाँ। और एका करवा ला जल्दी से, ये पास हो जाए टेंडर तो आगे से दूसरा टेंडर मिले वाला है। साहेब आएगा तो का करी, अबे हमहूँ देखा था, हमहूँ पेले रहा, पेले रहा। साहेब मान लो ऊपर से देखिए तो हम तो नीचे काम करत रहा। जितना जल्दी हो सके उतना जल्दी का करवा, फाइनल करवावा। बस साहेब, 2 से 3 दिन, ऐसे ज्यादा ना लागी। अब बहुत जल्दी काम फाइनल कराओ, तो पैसो थोड़ा अकाउंट में भिजवा देते हैं। हम तो ना करब, ना करब। तो थोड़ा इनका सबका दे में दिक्कत होइ जात ना। यार, अबे तोका पैसा गूगल पे कराए रहे ना? गूगल पे तो कराए रहे, मगर अब फोन पे कराए द्या। ए, नहीं समझा रहा। गूगल पे पे यार तोका कराए रहे पैसा, देहा नहीं का इनका सबके पैसा? जौन देहे रहे, ई पिछोरवा वाली धक्कवा में दे दी ना, अब अगवा वाली फक्करवा तो दे का है। हाँ, देखा पूरा करवाओ, चला हम पैसा की व्यवस्था करके फिर करवाओ तही पे। चला ठीक है। एका तनी जल्दी करवा देबा तो जल्दी पे बिल पास होइ जाई, एका तो पैसा आ जाई, नहीं तो कहाँ से देबे हम, का घरे से लाके देबे? अरे मालिक नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे ठेकेदार यार। ए, मैनेजर, तैं हथवा पकड़ता तो नीचे बड़ा खंदा कोई जो है नन पीछे। साहेब, पानी। अरे अल्लाह। टूटा। अरे, ई लेबरवा को पैरवा टूट गई। बढ़िया। अरे। अरे, तनी हमू आवा, सब काम चलता है। अरे, टेंडर चलता है, हमू रहबे हुआ। अरे, अरे, पैरवा टूट गई। ले, ये हो। अरे, ये हमू बिचवा की आवा। अरे यार, का साहेब तू आया है, सारे पेल पेल के बहा देता हमरे ऊपर है। आवा, ऊपर आवा। साहेब आए हैं, नमस्ते कह लीन जाए। का बा, काम में दिक्कत है का? बहुत है। अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। लो सिगरेट पियो। अरे यार, अरे साहब, देखा, खुशी कुमार बहुत हमका मया दी। काम इतना कइ दिया था ना, हम कहा था कि पीछे से केहू कइ के दिखाई दे, हम आगे से करी दे। अब वहीं साहब तेरे पीछे से पेली हैं, कहे इसी का पिया चलबे करी। खुश ना हुआ। नहीं साहब, हमका बहुत मानत ही, जितना चिकवा बकरी के मानत ना, उतना साहब हमका मानत ही। अब का जानता है? ले साहब। पीड़ा बा। पीड़ा ही। तने ये बतावा। मैनेजर को पिया दी का तने के? पिया द्या। साहेब, हम जाते हैं, ना पीबे। बकरिया मर गए। हमारे ले बारवा पी ले। बकरिया मर गए, हम जाते हैं घरे। बकरी मर गए? हाँ। अबे तो के दो बोतल ग्लूकोज चढ़वाए का दे रे? नहीं, घरे तू ना, हम जाते जाए। के करे रहन? पैसा दे जाए। मेहरारू करे रहन का? हाँ। फोन आए रहन? हाँ। के के कहे पे? हमरे के पाए। हम सोचे हमरे के पे आए रहन। आप बतावा। हमरा पैसा द्या। ले, ले, एक सिगरेट पिया, और देखा। ये का हम ना पी पाए। अरे खुशी के माहौल है, बकरिया मार गया, वहीं ओसे ज्यादा बुच्ची दवाई करावा जात सही ना, हियाँ ले। ले। अब का, खुशी के माहौल है, बकरिया मार गया, 2000 के दवाई हम चाहते करवा के आए साथे। अब वहीं चली फिर, ए, हाँ? मुंशी के पी लिए। का साहब? अब भाई मान लिया, 2000 के दवाई कराए के आई इनके बकरी के। हाँ। वो कहत रहे, "साहब, ये जी मारे नरक मचाए दे रहे पूरे घरा में।" तो ये हमसे बताएं, कहन, "भैया यार, हमारे जीव पिरात है।" हम कहे, "का भा हो?" कहन, "यार, हमार बकरिया यार, बीमार चलती है, पोंकी पोंकी मारती है।" हम कहे, "तब?" कहन, "चलते यार, दिखाई दीत कहूँ, नहीं तो बेच जाए चिकोक बड़ा के।" अरे, हम कहे, "यार भाई, 500 रुपया दे के चला जाए, 1 किलो मीट मंगबे तो का कही?" हम देबे नहीं। हम दे, ऐसे बढ़िया हम कहे, "चला ग्लूकोज चढ़वाई दी।" गए दुई बोतल यार, भैया यार, साहेब जान ले, हम दवाई ओके, ग्लूकोज दवाई चढ़वाई दिन, मतलब, चढ़वाए ओके। और भैया, वो यार जान ले, कुछ सही होइ गए। अब आज यह बतावत है, काम का करे आन, कहत है, "मर गए बकरिया", घरे से इनका मेहरारू फोन कर दी। तो मेहररुआ नहीं किया कि पड़ोसी वड़ोसी के? का भैया, मेहररुआ तोहारी है कि पड़ोसे क्या करी सी? मेहररुआ आटे करी, तोरे गौना का है। हमारे गौना के बहिरान करे रही का? अच्छा, चला। तो इनका छुट्टी दे दे, फिर जाए। अब साहेब आए हैं, हम छुट्टी कहाँ दे रही? हम तो लेबर हैं, हम तो लेबर हैं, हम छुट्टी दे साहेब, अरे। यही तो रोडिया तैयार होई, आगे से ही है, पीछे ठेलिए का। तो ये बतावा, लेबर ले आवत है तू, दुई ठवर, चार ठवर, ओहू में रोज एक ठवर दोपहर से भागिन जाती, छुट्टी नहीं है, केहू के बकरी बीमार होत, केहू के मर जात है, केहू के भैंस बीमार हो जात है। का इस तरह में कैसे काम पूरा होई हो? का बताई साहब, ई जौन लफंडवे रहे ना बगलिया गौनवन के, हाँ। सब चला गए हुक्का मारे। हुक्का का बा यार? अरे मतलब भट्ठा चला गए कमाए साहब। अच्छा, भट्ठा। भट्ठा झोंका है, हुक्का नहीं मारे, भट्ठा झोंका है। हाँ, वही भट्ठा झोंका ही गात हैं। अरे यार, तुहाँ सबके भाषा थोड़ा हमरे समझ में नेहरू कंपनी गुम्बा मिल में कहाँ है? ई कहाँ है? ई वही का कहा थी। वही का? तो भट्ठा, भट्ठा। चला, एका जौन है, इनसे सबसे करवावा, काम करवावा। अब इस मनई से काम ना हो पाई। तो? अब एके खातिर बुलवाओ ही। वाह ही। का जेसीबी लगवाई फिर? हाँ, समझदार तो है अब साहब। लेबर काम नहीं ना? लेबर यही तरह अइहें, जइहें, अइहें, जइहें। एमो सुना। चला, ठीक है। अब तोहरे दू जने के मन में मोटासा अगर होए, देखा साहेब, साहेब इकट्ठा भा, ठीक है? हेड मालिक है, ओके बाद उनके नीचे तू है। हाँ, वो हम सब तो नीचे है इनके। नीचे नहीं है, मतलब उनसे जूनियर। अरे वही, वही, मतलब इनके, मतलब साइड में, हाँ। हाँ। ए और बी। हाँ, हाँ, ए है तो तू बी है। ठीक ना? और हम सब ही इल्ली इल्ली। तो इल्ली इल्ली के मतलब है, तो हम सब लेबर ही है। अब लेबर हम सब ई बतावा साहेब, काम करत रहे, दुई पैसा कमात रहे, गरीब आदमी। अब तू सब मिला ये का बोलावत है, कहत है, ये का, अब केहू के बोकरी मर जाए, ओके बाद छुट्टी एक दिन के मिल जाए, ओके बाद एका बोला लेबे, दूसरे से मरवाउबे, हैं? मरवाए तो, मान ला मरवाए। हाँ, अब मरवाए है ना, ओमा का है का? मरवाए इहिया से हुआँ तक। मगर अब एहमा ना मरवाए तो तुझसे भाई।